कुल होइगा आपके भैया 70,999 रुपये। कौनो बात ना है। ये क्या हो गया? हाँ? गोलू पापा? हे गोलू पापा! अरे बाप हो बाप, ई का होई गे? चलत त बा धड़कन। अरे भैया, हे साड़ी ओड़ी रखा, हम न लेबै। अच्छा। गोलू पापा, गोलू पापा, चला घरे, हम साड़ी न लेब, चला। गोलुआ के मम्मी, जितना खरीदे के उतना तै खरीद ले। हाँ, आगे चलावा यार, साड़ी हमें ना पसंद बा। अरे हे कुल ले ले तो काहे ने? नहीं ना, नहीं। अरे गोलू पापा, या बढ़िया बढ़िया साड़ी बा। अरे पगली, हमेशा महंगे जगह जात है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भैया, तनी साड़ी दिखाई देता। देख लीजिए मैडम, कौन सी वैरायटी आपको चाहिए, सब साड़ी लगी हुई है। अरे हम देख लेब खुदे गोलू पापा, कान देखा, बढ़िया बढ़िया साड़ी बाटे। हाँ हाँ ठीक बा, तनी हिसाबे से देखे गोलुआ के मम्मी, बजट कम बा। चुप रहा हैजा कटऊ, जब खरीदे जाए तब बजट कम बा तोहार, बजट में आग लग जाते हरदम। अरे तो ऐसन थोड़ी बा कि जैसे हमरे आजा बाबा के पेंशन आवत है 50,000 रुपया महीना के। तोहार कमाई जरी के बा का? हैं? 750 रोज मिलत मजदूरी करे। अरे गोलू पापा, कितनी सुंदर साड़ी बा, देखा। अरे दमो देखे चल, आ देख। 7000 के तो बाटइ। 7000? चुप ही रहा। नहीं, देखा था का कही है, बताओ, 7000 के साड़ी अपने मेहरारू ना देवाई पावत हन। अरे यार भैया। अखे लेबै। गोलू पापा, हमरे ऊपर बहुत सुंदर लागे ना, देखा। हाँ हाँ, एकदम तै चुड़ैल, सॉरी, ये मतलब एकदम का कहे है? ना, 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 एकदम सही लगबे। अरे गोलू पापा, हमरे बहिन के बियाह बार बार थोड़ी होई, जाना कि नहीं? लेबै। अरे बहिनी के बियाह परा बा तो लुटवाए देबू का तू? जा कटो, शांत रहा, लेबै। हाँ ठीक बा, चल ले ले। देखा, एका परछने पहिन लेब, समझ गया। एका हम स्टेजे पहिन लेब और एका सबेरे पनही पहिन लेब। अच्छा। ए भैया, और बढ़िया बढ़िया साड़ी देखावा। एक आख नाचे वाला ले ले। हाँ? बलवा पर हुर देब, जाना कि नहीं? हाँ हाँ ठीक बा, बहुत होई गे रे, लगभग 8-10 हजार होई गे। हाँ, तो अपने बहिनिया बदे ना ले आए, अपने माई बदे अखे ना ले, भौजी बदे ना ले। अच्छा। ये अपने माई बदे ले ले। गोलू पापा, ई हमरे भौजी के ऊपर निक लागे ने? हाँ हाँ, बिल्कुल निक लागे। ई साड़ी हमरे बहिनिया बदे ले लेत है। अरे तू सबके ठीका लेके बैठी हऊ का? हैं? अपने माई का अलग लेबू, अपने भौजी का अलग लेबू, अपने बहिनिया जो का कहते हैं, मौसी का अलग लेबू। हाँ, तो बड़ी बहिन है, कायदे से बैठा रहा, बार बार बियाह शादी नाई होला, जाना कि नाई? अरे बड़ बहिन हऊ तो तोहरा जिम्मेदारी बा का? हाँ, हमार फर्ज बनता। हम डार हिलावत है नोट का। नहीं, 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 डार हिलावत है नोट के। कायदे से कहती बैठा रहा, लेब हम। हाँ, तो कहा ना दुकनिया खरीद लेते ताई। बोलबा कायदे से, आय? हाँ, ले ले। ए भैया, दो चार ठे साड़ी और दिखाई दे। अच्छा, अच्छा, अच्छा। वाह दीदी, वाह दीदी। ये लीजिए मैम, आप इतनी खूबसूरत है ना, अगर आप इसको पहनेंगे तो एकदम आप चार चांद लगा देंगी। ट्रेंडिंग साड़ी? अरे गोलू के पापा, लीजिए हमरे ऊपर बहुत नीक लागे। अरे गोलू के पापा, हमरे ऊपर बहुत नीक लागे। अरे देखत हऊ, ई साल है। हैजा कटऊ, हाँ, ए सबे पगलेट बैठा हन बेचे बदे कि गर्मी में साल बेची है, साड़ी है, साड़ी। देखा, हैजा कटऊ, आँख फोड़ के देखा। अरे तो दमवो पूछ ले, इतना कढ़ाई बढ़ाई बा, बहुत महंगा होए ना, तनी एडजस्ट कर। ज्यादा ना है गोलू पापा, 10 ही हजार के बा। 10,000? हाँ, जान परत है कि घर दुआर हम कहती बेच के हमका दई दे। अरे दुनिया में केहू के बहिनी के बियाह न पड़ी, खाली तोहरा बहिनी के बियाह पड़ा बा। एक के संझा के चाहे, एक के सबेरे के चाहे, एक के दुपहरे के चाहे, एक के सोवत के चाहे, एक के डोलत के चाहे, एक के बैठत के चाहे, हैं? अरे सारे जिंदगी झंड कई दे हऊ। हाँ तो चुप्पे रहा, जिंदगी झंड कई देले है तोहार हम। एके साड़ी का मांग ले है, हम जिंदगी तोहार झंड कई देले नदी गाड़ू। तू काऊ हमका पहिरावत ओढ़ावत बाटा एक लुगरी? हाँ? लेबै ई साड़ी तो लेब हम। कुछ भी कह ले। हे भैया, ई बढ़िया से पैक कर दे, हम ई साड़ी लेबै, स्टेजे पहिर के जाबै गोलू पापा। अच्छा, अच्छा। तोहरे साथे जाब त लगे चाहिए ना कि हाँ, गोलुआ के मम्मी बा। अरे, हमें ना जरूरत बा। हाँ, तो हमके जरूरत बा, तोहका नाई जरूरत है। हाँ। तोहका पहिने बदे नाई रे, हम पहिरब। अच्छा। हाँ, तो हमें इम खूबसूरत लगत है। राहे दे, राहे दे, राहे दे, हम एक साड़ी लेब त लेब। ले ले, अच्छा। दा भैया। और देखाए दे भैया, का के इनके मौसी के देखाए दे, का के इनके चाची के देखाए दे, का के इनके ये नानी के देखाए दे, इनके बाबू के धोती देखाए दे, इनके चाचा के चश्मा देखाए दे। हैजा कटऊ, कैसन चश्मा तक पहुँच गया? हाँ? एक साड़ी का मांग ले, तू हमरे खानदाने तक पहुँच गया। हाँ। दा भैया, दा पैक करके। दे दे भाई। अरे यार, का हंसत है राजू, एकदम बनरे है का? दुश्मन कम नाई है, एक दुइ साड़ी रखे के चाहे ना, सरवा इतनी वैरायटी रख दे तो मेहरारू छाँटे हुई में। हे भैया, कौनो एक्खे साड़ी नहीं निकला बा बदलापुरिया वाला ने, तनी ओका दिखाई दा। ठीक है। ए यार, देखा, ई कोल्हापुरिया, ई देखा, बनारसी। लखनऊआ साड़ी कौनो और दिखाई दिहा। हाँ, हाँ, ले, ले, खूब ले, चाप के ले, अब हम बोलबे नहीं करब। लखनऊआ है तोहार बदलापुरिया। कोल्हापुरिया, लखनऊआ। जय साड़ी तोहका निकाल दे, सब एक से एक जिला, एक से एक जौन है मार्केट के नाम वाली है। हाँ, गोलू पापा। भाई, बदलापुरिया है। हाँ, बदलापुरिया। ये मेहंदी पहिनब गोलू पापा। अरे, तो या पहिने था है? हाँ, तो ई पुरानी होइ के बाय। लेबै ई साड़ी हम। अरे का यार भैया, तोहूँ गजबई आदमी है यार। मेहंदी कलर पहिने, फिर मेहंदी वाली का जरूरत बा? पैसा झूठे खर्चा करवावत है यार। गोलू पापा, हे कोल्हापुरियो अच्छा लागता। हाँ, हाँ, देखा, जबलपुरियो दे दे भाई। हाँ, ना बोलब, ठीक ले। बस, इतना ही लेब। मेरा इतना? हाँ, इतना ही लेब, अब ना लेब हम। अरे नहीं तो ढेर खर्चा हो जाए गोलू पापा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11 साड़ी। 11 साड़ी, जान परत है कि हम पूरा मॉलवे खरीद लेत हई। अरे बचा का बे मलवा में? हाँ, त दू तीन ठे हम पहिन लेब, हल्दी पे, मेहंदी पे, परछन पे, सबेरे पनही पे, हमार बहिनिया ले, हमार मौसी ले ली, हम अक्खे भौजी बदे, अक्खे माई बदे, त कौन से ज्यादा बाटे? अबहिन हमार बड़की मौसी छूटत बाटे। अच्छा। हाँ। हो, रामनगर वाली? हाँ। तो ले ले, उन्हें काहे छोड़ते हैं, ले ले। गोलू के पापा, एक और बात कही। हाँ, हाँ। हम कहत रहे कि अब बार बार शादी बियाह थोड़ी होई, अखे 10-15 हजार के लहंगो ले लेता। हाँ, हाँ, ले ले, बिंदास ले, तहू का कहबे, कैसन मरद पाए है। हाँ, हाँ, हाँ। 16 सोमवार भूखत रहे तब तोहें पाए है इतना नगद कि इतना हमार एकदम दिली इच्छा पूरा कर देते हैं। देखा भैया। उन्हें देखा कैसे मजा आवता। अरे भाई दुकानदार अही राजू, अब देखबा उन करी, एकर हिसाब कर देत ही, आप वही काउंटर पे जाइके लहंगा ले ली। कौनो बात ना भैया, हम उधर जाइके ले लेब, आप हिसाब करें। कह दे भैया, हिसाब कर दे जितना बा। जी। रुको जरा, सबर करो। गोलू पापा, हम ऐसन ऐसन साड़ी पसंद करके लेहे बाटी ने, सब हमसे पूछे, "हे बहिनी, कहाँ से खरीदलू?" हाँ, लेकिन हमसे केउ ना पूछे, "भैया, पैसवा कहाँ से दे है?" ऐसे मजाक करत हई। और गोलू पापा, हमार मौसी दोनों खुश हो जइहें कि हमार बहिनी कितनी नीक साड़ी हमके देहनी। अब जेके दे त गत के दे ना। हाँ गोलुआ मम्मी, अच्छा ऐसन काहे होत है? कुल मेहररुए मार नमवे करे के मारी कुल अपने फुआ, अपने मौसी, अपने चाची कुल ले जाती। चुप पे रहा गोलू पापा। कुल मेहरारून के दाज हमका जिन मिलावा करा। हाँ, हाँ, ठीक। हम सबसे अलग हई। हमरे आदमी के जितना कमाई है, वही में एडजस्ट करीत है। हाँ, उ तो देखाता। हाँ। अच्छा। कुल होइगा आपको भैया 70,999 रुपये। कौनो बात ना। हाँ? गोलू पापा? हे गोलू पापा? अरे बाप हो बाप, ई का होई गे? चलत त बा धड़कन। अरे भैया, हे साड़ी ओड़ी रखा, हम न लेबै। गोलू पापा, गोलू पापा, चला घरे, हम साड़ी न लेब, चला, चला कैसो। न लेबे? हैजा कटऊ, साड़ी खरीदे का लागे तोहरे मिर्गी आई गे, आय तोहर हार्ट फेल होता, कुल साड़ी लेब। हे भैया, हम ले चलत हई, इनसे पैसा ले लिया अपन। रह जा, रुक ना तू। हम फिर बेहोश हो जा। तोहरा वैसे सही हो जाबा, जाना कि ना? मर गए ही, निपुर के चला जा। अरे यार भैया, तू जब जानत रहा यार 70-80 हजार को होए, तो मर्दवा कम सामान नाहीं दे के। अरे तो यार, जब लेत रहिन तोहार मेहरारू, तो हम कैसे कुछ कही ओमन? गजब गजब आदमी है यार, तू सुन मेहरारून से मिला रहत है, जाना अब गुस्सा लगो तो हम फिर बेहोश हो जाब। हेलो। ले। हाँ, तू बेहोश हो जाबा, तब हम लाठी निकाल मारब, काऊ लाठी। दा चम्मार के पैसे। अरे यार भैया, दा स्कैनर यार। ले। हो गया। हाँ, जा। आदमी के यहाँ से आ जात हन एक से एक मनई।